लाल भाई, आवा। का दिक्कत है इनका? इनके सर्दी जुकाम धरे है, बुखार है, खांसी आवत है। अच्छा, बुखरवा नाप लिया। आजकल वो दवाई दे लाए ना, इनके बहुत शिकायत आवत है। भैया, तनी चनिया खोल तो। और खांसी उसी ना आवत? खांसी आवत रही, लगा ली। चला, होई गई, होई गई, बस, बस, देख ली। बुखार 100 डिग्री से ऊपर भागत है इनकी यार, इनके दवाई बहुत हार्ड देइ परे। अबे तक कहाँ रहू तू? अरे, दवाई करावत रहे झोला छाप वाले डॉक्टर से। तो काजे जाके ना मिलन, पैसा फूंकत यह फालतू है। इनका सिरप दे दे वाला। ये दे लड़के की, अच्छा ले, चाहिए ले। ले ले। एमा परहेज करे के है, दवाई देखा लिख दे है, का ले लू आए। एमा ले लू 3 दिन के, 3-4 दिन के बासी माठा होए, एक हफ्ता भात, ये इनका खियाऊ और रात भर सीटी में पहुड़ाऊ, आए? ओकर बाद उसे तोका दोबारा बाबे के न परे। चलो, ठीक है। पैसा तोहा जोड़ दी। हाँ। 500 रुपये दे। चलो, बड़ी महंग दवाई है। अरे, तब दोबारा हियाँ आवउ के ना, ना तोका, इहे जान ले। जेका जेका दई देव, लौट के आए ना यहाँ। हाँ, जा। पैसों में धैली? पैसों में धैली? रहा दे यार, तू तो पैसों पे यार फाट पर रहा, का जानी कैसे। कहा तही बाद में सब हिसाब होए, अबे कमाए दे, जो ठंडी है तरह का देखा था। फूलमती आवा, फूलमती आवा जल्दी से। के का दवाई लेके है? अरे, हम इनके लेके बा, बहुत बुखार है, मूड़ ऊड़ बहुत पिरात है। तो यार, उहे दवाइये ते नहु के चले फिर। उहे दवाइये ते नहु के चले, बुखार के है तो। जब दवाई खाए रहे तब आराम रहत नहीं, फिर पिराए लागत है। दवाई दो तीन जगह से ले, आराम ना हो। अब की आराम हुई है, ओका सही डॉक्टर ना मिला है। अरे डॉक्टर बन दवाई रहा तो ठीके रहते। जा, अब की आवे न पड़े। तो का दई दी। हाँ, ले इसी जब दवाइया खाए रही तब आराम रहत रही, फिर चढ़ी जात बुखारवा। अब की चढ़क न बताई न आए, तो सही डॉक्टर के हियाँ आ गया है, तो ओकरे बरे टेंशन जिन ले। हियाँ जे आवत दोबारा लौट के नहीं आवत, वो कैसे दवाई दे दी थी, अउबो करबू तब दूसरे का देलक लगबू, अब उन्हें ना अउबू। ताकत क्या का डॉक्टर? हाँ, एमन ताकतों का है, खांसी, जुकाम, बुखार सब एमा बा। हाँ, परहेजवा ये तोका लिख देत ही। अच्छा। परहेजवा जौन जौन करे का है। हाँ, बताए दे का का। एमा दाल जिन खाऊ। अरे डॉक्टर, बिना दलिया खाए तो हमसे रहाइसे ना हो। अरे तब दवाई वाई बरे कुछ वो करे के चाही, परहेज करे के चाही। एक टाइम तो खा ले। ना, एको टाइम जिन खाऊ ना, फिर हम नहीं जानी। तोहार मर्जी है, हम तोका बता देते हैं, दाल जिन खाऊ, रोटी जिन खाऊ, चाय जिन पीऊ। चिरैता नीमी के पाती से दूर रहू। अच्छा। बलगा सलगा कुछ जिन पीऊ। तो बस तोका बलगा पियत रहे तभी बुखारो ना छोड़त रहन का? का छोड़े, तू सब दिन अपने से दवाई भरत गया है। हाँ। तब पकड़ा। तो दवाई देखते हैं हम, जौन जौन तोका खाए पिए का है, ओका हम बता देते ही। अच्छा। तो ओका माठा भात तो खाए गया है। दिन भर में तीन दांत, चार दांत, मतलब जितना माठा पी पाऊ। अरे, वो तो माठा अपने घर ही में है, डॉक्टर। हफ्ता 10 दिन के बासी रहा, तुरंत के मार के जिन पीऊ। अच्छा। हाँ, बासी माठा पीऊ। चल, आज के मार के धर दे, दो तीन रोज पारा रहे तो खाए लागत। हाँ, गगरी उगरी हो जैसे दे, दू कप ठंडा रहा है। अच्छा, अच्छा। हाँ, फेना उना इस रहा है, वह लाही। अच्छा। जा, ठीक है, जा। अच्छा, पैसो कितना हाँ, बना? पैसो तो लेते ना, पैसो इनके जोड़ दी। कितना बना? ढेर के बताया। तो अपना जुगाड़ लगाए रहा था। 300 द्या बस, 300 द्या। अरे तो बुढ़ऊ उलरा रहा, तो मार के जौन तोहार होता है, हो द्या। अरे। खुल्ला ना है ना चला, फिर तो वो दवाई ले। अरे डॉक्टर, अबे बहुत खर्चा बा, जौन आटे साग ओग लावे का है, टमाटर वमाटर ना बाटे, लौटावा भाई, बिना पैसे कहे। अरे यार, दुकानिया में ना रह गया, सब जनी बन्हे बन्हे नोट लावत गया, केका केका हम लौटाई, हमरे ही ना समझ में आवत है। दवाई लेत रहत हूँ बराबर, देखिस तीसरे दिन आवत हूँ। है ना ले। तोहरे भरे का बा, लेकिन अब क्यों कह दो, जे कुहों खुल्ला लेके आओ ना, लौट जाए, दवाई वाई जिन ले, हमरे कहीं पैसा इतना ना है। बोला डॉक्टर, तब कम कइ दे, हम 50 कम कइ दे, तो तब 50 के दवाई बढ़ा दे यार, ले। तीन दवाई दे। ले 50 ले, एक दवाई ले। भूखी वाली। हाँ, 50 तू दवाई ले ले, जा। 50 तोहार कम रहन, दवाई तोहार बढ़ा दिए, जा। ओकरे बाद एक नंबर आ गया फूलमती के बाद गोलू क माई, गोलू क माई आवा। सुरतिया खाबे? बनावा। का दिक्कत है इनका? इनका बहुत पेट झरता है डॉक्टर। पेट झरता है? अच्छा। दवाई हार्डे पर है यार। जाता है। कै साल के हैं? 15 साल के हैं, 16 साल के हैं? नहीं, अबे तो जौन आटे 27 ही ना। लौंडा लेकिन जवान दिखाता है, ले। ये पियाऊ। तो उसी कह रहे, एमल लाके रख दे है, एमएलवा नापे ऊपे वाला रखे आई हैं, काव देव। चला, खोरिया होए ना, खोरिया देखा 10 एमएल के रहत है। ला। वही से 1 एमएल पिया दो। नापे वाला। ले आवा, चला। लाए हल बताइए ना। देखबे ना ना। इनका या ये इतना पिया हुआ है, आधी बाल्टी। आधी बाल्टी मान, आधा एमएल। तू अपन दवाई लेके भी नहीं गया यार। जाए के खाबे पीबे के नियत रहता है। ये हो गया, अब इनका परहेज बता देते ही। इनका खाए का हुआ है, ये इतना बता देती, परहेज तो बहुत है। इनका तो आलू जितना खिया पिया, खिया पाओ, खिया हुआ है। इनका आलू खूब खिया हुआ। डॉक्टर, एमएलवा बहुत बड़ा दे दे है। बीमारियाँ तो बड़ी है। बीमारियाँ तो जरिया जात लगे, चला तू डॉक्टर के लगे, ओकरे पहले तो अबू न। चला। लाई जा, जितना कहे उतना करा, दोबारा आवे के ना होई हियाँ। चला ठीक है, ना आवे कोई अच्छी बात ही है, बहुत परेशान हो गई दवाई करावत करावत। ये में जान ला रामबाण दे देता ही। ठीक। ये इतना जितना कहे इतना परहेज करे जाऊ। कुछ दिन खियाऊ, खा लो, इनका आलू खियावे गया तो का बस। आलू, कच्चा आलू बैठाए के, भूज के इनके आलू खियावा, देखा पेट इनके ऑटोमेटिक बंद हो जाई। ठीक है, पैसवा रखा। हाँ, पैसा। ले सुरतिया खा पहले। 350 द्या। हाँ? 350, 50 रुपये जाँच कराइए, 400 द्या। ज्यादा ना मांगता है। हाँ, तो हम जाँच वाँच करे, देखा गया छोए हुए इनका। डॉक्टर, इतना हमारे पैसवा ही ना है, हमारी जान। चला, तू सब पुरान कस्टमर हो, जौन है द्या, फिर हिसाब होत रहे हमारे तो है। 250 है, ले ले, फिर ओकरे बाद में जौन आटे बाद में देबे, हाँ? चला, चले, तू सब अगली बार आपको हाँ, पुरान कस्टमर के हमका दिक्कत ना आया है। चला, ठीक। पुरान कस्टमर दिक्कत ना आया, हम जानते तो सब हमारे बन मनई है। चला। चूम चटाका, चूम चटाका चला। का परेशानी है तोका? इनके बहुत बुखार है डॉक्टर साहब। सबके बुखार है। कैसे है? का लागत है कोरोनवा असर करे है। हाँ, सही। तबीयत कमजोर है। ना, ना, ना पिया। लेके खोल है चड्ढी के अंदर दवाई के। कब से है बुखार? परसों नरसों से है, दवाई ला रहे, आराम ना। और कतो दिखाए उखाए ना है? ला रहे दवाई, लेकिन दवाई खत्म हो गई है। लेकिन अब दवाई कराओ दिया तो यहीं से कराऊ। तोका बता देते हैं, 20 जगह से लाऊ जिन। साफ ना है, बता यार, नहीं देखा तो देखत देखत माँ आँखी की रोशनी उड़त चली जाती है। चश्मो का, चश्मो का रखी है? का जानत ही अंदर में दे देते हैं, बुखार हो जाने के सारे उतर गया है। अच्छा। पिया पतंजलि के आए। एका पियावा है। ऐसी मिर्गी उर्गी के मतलब ना आएंगे, मिर्गी, टीबी, खांसी कुछ ना होई, मतलब ये सब दवा के मुक्त है, मतलब ये पियाए जाए इनका कुछ होई ना। कितना पिया है डॉक्टर? एमएलवा का होई? एमएलवा तो एमएलवा उनका दे दे ना। या बाटे। हाँ यार, यही हमके निकाल के दे दे यार। तो उसी यार, 20 दाएँ का कि एमएल से एमएल बना के रखे रहे, ये जब कस्टमर आ गया तो ये एमएल मांगे 20 घंटा। ये से 10 ढक्कन पियावे क्या डॉक्टर, दोगा? दे देना, खांसी आवत है। एक एक का देला। ये ना हमारे यहाँ खांसी आवत है बहुत। आज जोड़वे रहन का है ना? हाँ, हाँ, तो बस एक बराबर है जी। विकास बढ़िया करती है। ये दवाई ना पिया हुआ है। अच्छा। इनका एक गोली दे, एक पत्ता गोली दे देते ही। हाँ, दे दे। आ इनका तीन तीन गोली तीन टाइम खियावे के है। तीन तीन गोली तीन टाइम खियावे के है। एक दिन के दवा है, दोबारा आवे के नहीं पड़े। ठीक। ले। डॉक्टर, पैसा कितना है? इनका खांसी में परहेज है, इनका जौन आटे कैथा खियावे के है, कैथा सुबेरे उठते मान अमरूद होइ गया, केला होइ गया, जैसे उठे दतुन करें खवाए देहू, दतुन तो करिए वैसे कराए देहू, अमरूद केला ये खियाऊ, खांसी उसे मुक्त हो जाए। पैसा दे। डॉक्टर, पैसा ना ले।